हमरे पास दवाई है, जानते को खाए लेबे ना, हाँ। तो दूनो जने केहू देखाबे नहीं करबे। सही में? दे दे। एक एक गोली खा ले जाए, जस पैसा ले। लेबे की। जेबी से निकाल लेबे, जानी न पइहैं। पता ना। मैं तो मोबाइल चलो और चाबी चोरत है का? दिखाता ही का हो तो हम सब। नहीं, हम आंधर ही का? कहती बे, हाँ। अपना सबको जिंदगी में कुछ करा ना जाए यार। अरे का करे का यार, देखा चना खोट खोट खात तो वही। अरे साले के अपने पैरों पे खड़ा हुआ यार। चुप रहा यार, रोजे खड़ा होई थी। अरे एक घूंसा दे सारे, ऐंठ जाबे। का बाप? जिम्मेदारी उठावे के कहत है। अच्छा हाँ यार। हाँ। नौकरी वोकरी कराई न जाए का अपने सब? वो हम सोचते यार, कौन नौकरी कीन जाए? एक नौकरी है हमरे लगी। बताओ। तनख्वाह खूब है, 50,000 रुपये। सही में? हाँ। बताओ फिर। बताई? ये रेलगाड़ी के ना बल्ब फ्यूज हो गया है, ओकरे आगे आगे लालटेन लइके दौड़े के है। बहुत नीक नौकरी बताऊ। बताए तो बे, इतनी मस्त नौकरी बतावत ही हम तोहका। हाँ, तो तू ही लग जाएगा, होगा तो दौड़ा। कुचल दे साया ने कि ओहिमे परी रह जाबू। 10 टुकड़ा हेरबू, वे हेरिए घरे वाले पौबो न करिए। अच्छा। ऐसा तो हमारे पास एक नौकरी है, करबे? बतावा यार, कई लेब का? 1 लाख मिलबो करे। अरे बस बतावा, तू बिहान से ज्वाइन। जौन बम्बई के समुंदर पानी बहरे आवत ना, तो वाइपर लेके पीछे करे के। इसे करे का, तू ही जा कइले। कइले, कइले, कइले। हाँ, तो तू ऐसे बतावत, हमहू बतावत है। हाँ, यहाँ ज्ञान दे हमका। यहाँ देबे? हमार शादी सेट हो गया है। सही में? और का? पता नहीं कौन बदनसीब लड़की होई जौन तोसे बियाह करे। बदनसीब ना, ई कहा कि उनका ऋतिक रोशन जैसे एकदम वही हम। ऋतिक रोशन है तो उनके बाप लागत हो ससुरु। बाप नहीं बताबे, सब लागत है। अच्छा ही बताबे, हमका काव दे दी ऐसा कि जौन एकदम खुश हो जाए। हमारा नंबर दे दे। सारे नहीं के। पूछा ते का दे दी, जौन खुश हो जाए, मोबाइल इनका नंबर दे दी। हाँ, तो दे देना, खुश हो जाएंगे, बतिया नहीं। ओका सारे ये सब आए पिछाले करब। अच्छा ही बताबे, ऐसा उनका काव कह दी कि एकदम हैरान हो जाए। बताई? हाँ। जाते मान के दे हमको तलाक दे। अरे तो पूछा बेकार है, नालायक का। एक दोस्त होतन जौन अटे इतना मदद कर देंगे उनके कि एक जने यहाँ बिगाड़त लाग है। हाँ, तो इतना नीक नीक आइडिया और के बतौबो ना करे, समझे? फालतू के हम के ज्ञान ना दीत हम। फालतू ज्ञान ना दी, तोरे ज्ञाने ना न का देबू? हाँ, तो जौन आए ये देत है, समझे? ले ले लेत हो, नहीं फोकट में क्यों उस तरह ना बतावा। अरे तू जेके घर बसा रहा है, उहू को उजड़वाए दिया, ऊ मनई है। के के उजड़वाए ही रे हम? हैं? अब भाई उजड़वाए न देते हम। हाँ, तो अभी कहाँ भाई आए तो है? अरे जान ला, बसे से पहले एकदम मरते खराब कर देता है सब। अब बका कोई दे बस। यार रिश्तेदारों आए हैं ना, मिलने। आई यहाँ खाए, जल्दी रुकाओ, और का? का कहे? कुछ ना, कहते बहुत बढ़िया करे ना आई की। हाँ, हम ये चल गया, खाना लिया, हम अकेले परेशान हो जाए। हाँ, तो खाना लेते नहीं। चली जाए? हाँ, अब का कीने जाए, चला कतो जुगाड़ करा जाए कोनो चीज के। चला। चल। जानता यार, जब हमरे भूख लागत ना, पता ना काहे हम इतने खान खाई बस। हमें भूख लागे, हम तो इतना खाई, कारण ना ली। हाँ, तो का अपन हमरे की हाँ, हाँ, जा। हाँ, ज्यादा ना बोली, उसे बकताइए करता है। ए बे, आज हमारे साथ एक हादसा हो गया। का भवे? अरे यार, जैसे हम घर गए, हाँ। हमरे सामने शेर, हाँ। और शेर के सामने हम। हाँ। शेर जैसे छलांग मारी, हम तुरंत टीवी के रिमोट उठाए, चैनल पे बदल। सारे में कि हम सोच कहाँ शेर आ गया यार, डर के मारा देखा था हमारा धुक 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 करेला। धुक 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 करेला। अरे बे, हम बहुत, मतलब, ताकतवर रही बे। तू कैसे बे? अरे यार, 80 किलो खाए यार। अच्छा? हाँ। कैसे? वो जो 80 किलो जो रहा ना, हाँ। 1-1 किलो बांटे, तो बार बार उठावत है। सारे एकदम तो रहबे पगले, पगले हमेशा, सारे दिमाग को हमारे एकदम पगलवा देते हैं अपने साथ रहे। फिर रह गया ना, तो के कहत रहा है कि तब तो खाई तो लुपुर लुपुर आई जात। लुपुर लुपुर आई जात। चला, हमारे साथ दोस्ती ना होत ना, अबे तक तोका गप्पा छोड़ दे। हाँ, छोड़ दे अबे। हाँ, चला, अच्छा, कबोधन आए तो हो गया। का हो सर जी? भुखाउ गा होबे? हाँ। जा घरे खाना वाना खा, हम सब आवत हैं, जा। ठीक। ये कहाँ बेवकूफ हुआ? दोनों चला आवत हैं। अब मजा ली। अबे, ए, कहाँ टेनन घूमत है? कुछ ना यार, जात रहे। कहाँ? ये पैसों ही से कहाँ पाएबे ना? हाँ, अब लालच लाग होई। का भा? का भा का? यही चप्पल के कमाल आ सब। कभी चप्पल से कैसे पैसा होत हवे? हाँ, बता दी, चला तुहूँ से करा। अरे बता दे यार। अब यार बताई ना, बहुत आपन खास है, इतने बताइ देते हैं। हाँ यार, बता दे यार। चप्पल अगर हाथे में लइके चलबे ना, हाँ। तो रास्ता भर में नोट मिले। हाँ। अबे रहे अबे तो यार ना मिले यार। अच्छा, अच्छा, हाँ, बताओ आगे। हाँ, और अगर कंचित मूड़े पे धइ लेबे, हाँ। तो बहुत बड़ी बड़ी नोट मिले। अच्छा? हाँ भैया। तो तू काहे मूड़े पे ना धरे? अरे, इतने के जरूरत नहीं है यार, जब जरूरत हो तो मूड़े पे धइ ले। अच्छा? और का? और यही रोड पे मिले। हाँ। हाँ, और कौनो पे ना मिले। चला ठीक है भाई, बहुत धन्यवाद जोन बताए दिहा यार। जा भैया, ज्ञान लेत ना है हम कबो केहू का, लेकिन तोका से दे। चला ठीक है भाई, चला। कहत ही बे। हाँ? ते लटकाए ले हाथे में, हम मूड़े पे धइ लेत ही। पर हिस्सा बराबर के ले। हाँ, कम से कम एक आध जने के तो मिलबे करे। ठीक है, चला। रुका तो। चली? कहते बे, अबे ताईं एको मिली ना यार। अरे भाई, माला माल होए होए, दोनों जने परेशान ना हुआ, चला। यार, मिले ना तो बेकार है यार। जब बताए बत मिलबे करी। चला। ओए रुका। हैं? ते काहे मुड़वा पे जुतवा रखे है? पैसा हेरत है। पैसे हेरता, जुतो मुड़वा पे रखे? हाँ भाई, वो सूरजवा बबुए बताए गवा ना, हाँ। कि मूड़े पे का आवत ही, जूता चप्पल लेके हेरबे पैसा बहुत मिली। अहा, दोनों एकदम पागल का तू? ना है तो। का तो मूड़े पे जूता रखे से पैसे मिलत है? अरे यार, बताएन तो यार, वो पैसा लीनो रहन, देखो, वो हुआ हमका प्रूफ यार। प्रूफ का? ऐसे पैसे के बाढ़े तो का रोड पे मिले, बता, बता है। अरे यार, कहेन जूता मूड़े पे रख ले, ऐसे हेरबे तो मिले, ई बिना रख के हेरता ये इतने देर से, लेकिन अभी मिला ना है। पैसे कमाए खुद हमरे पास जुगाड़ है। बतावा यार। हमरे पास दवाई है, जानते को खाए लेबे ना, हाँ। तो दोनों जने केहू देखाबे नहीं करबे। सही में? केहू ना देखाबे, चाहे जैसे जाए, जेब में हाथ डाल के निकाल ले पैसा। तब तो फिर दे दे यार, एक ठी। ये है दवाई। दे दे, दे दे, दे दे जल्दी। खोले देबे। अब कमाए में मजा आई। और का, एकदम माला माल। कैप्सूल। हाँ, दे दे। एक एक गोली खा ले जाए, जैसे पैसे ले दे। बेखे। जेबी से निकाल लेबे, जानी न पइहैं। सही में? और का? चला फिर खा के चली जाए, एकदम माला माल होइ जाए फिर आज। बोरा लाई के रुपया भर के आवे के। अब एका सब पहिन ले, इस तरह पैसा नहीं मिलत है। ठीक है, पहिन लेते हो तो अब जाते ही, चल बे जल्दी से। यस। अब मजा आए बच्चा, अब माला माल हो जाए। चला। चलो लूटो। मजा आए बे। लूटे में मजा आए, माला माल है के। पर त तो हमका दिखाते बे। तेहू तो हमका दिखाता है। हम तो दो जने दवाई खाए हो, ए ताई दिखात हो। हमहू के लागत है। चला फिर। या भाई, एक मिनट, चल, ही पहले ट्राई कीन जाए। चलता ना। चलो। चाबी। पैसा। ओहो, मिल गया। चल। कबे है? हाँ? ये इतने गैर से काहे देखता है? अपने सब कहती है। पता ना। मैं तो मोबाइल चलो और चाबी चोरत है का? दिखाता ही का हो तो का हमका, हम सब? नहीं, हम आंधर ही का? कभी आंधर ना यार। कैसे दिखाता ही बे? दे मोबाइल। ये चोरावत नहीं है आके। हमका लागत बे अपने सब दवाई खाए पानी ज्यादा पी ली। अरे यार, अपने सब की मतलब रिएक्शन का इसका? चूतिया का एकदम दूजे ने यार। अच्छे बताओ, कौन कपड़ा पहने ही हम सब? करिए पहने, तू सफेद पहने यार। दिखात ही बे। अब का हो हमका यार? दवाई गलत रहन है। गलत ना, हमका तो फिर बेवकूफ बनाए देहेन। चला भाई। दुनिया में एक से एक चूतिया हैं।